कौनो बात हमारे जिज्जी हो। तोहन जाने भगवान एकदम गवार है। बुढ़िया सही कहत है, लोला लाल के नानी लोग, हाँ, सही कहत है। तोहन के पास दिमाग, बुद्धि, विवेक नाहीं बरे माई लोग, हैं? मने नंदिया भतरा काटिन चली गई है, वही खुशी में, वही खुशी मनावत है जाने, हाँ। आज लाई जलत है चना के फुनगी या खुअट के साग बनाएम खाब नीके जाने भगवान, साग भात यस खाब, यस खाब के पेट फाट गए डराब, हाँ, वही खुशी में। अरे हमारे जिज्जी, ये नाते तो हमहू खुश हई हमारे जिज्जी, वा। आज नंदिया भतरा काटी चली गई। जीव के काल हट के जियरा से, हाँ, नाही तो। हाँ बड़की जिज्जी, हम तो राम राम कहे रहन, बिहान जलो चाहे शंकर भगवान के, हाँ, बिहान सोमवार हुआ। तो जिज्जी हो, बिहान सूत उठ के चला जाई सोमवार के जल चढ़ावे हमारे जिज्जी हो। सही कहत रे दखिनैया, सही कहत है। बिहान 4 बजे उठ के नहाए धोए पूरा काम कइके चला जाए जल चढ़ावे। हाँ, अब शंकर भगवान से मना लेवे जे कि नंदिया, नंदिया भतरा काटिन हमरे घरे ना आवे। अरे हमारे जिज्जी, ई बात तो पहिले शंकर भगवान के ऊपर रखे के बाटे हमारे जिज्जी, कि जिंदगानी में, जिंदगानी में कब्बो ना आवे। हाँ, अरे हमरे सबके बिटिया बेटवन के बियाह परे तो शायद आ जाए दो चार दिन खातिर, लेकिन हमारे जिज्जी वस ना आवे। हमारे जी बड़ा कच्चा हो जाता भतरा काटिन से। हाँ जिज्जी, अपना वही और खेची पेची लड़को लइके आई है हमारे जिज्जी, होली आई बूची पूरा। हाँ, ये ललकी दखिनहिया रोटी बेलत, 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 हाँ, करिहाँ वरिहाँ कुल टेढ़ हो जाता, 2-2, 3-3 घंटा बैठ के रोटी बनात है। और यार बनत यार हुरे हो जाता, पते नहीं चलत, 5-5 किलो आटा के रोटी दादा हो। रोटिया हमारे जिज्जी, हियाँ तो हम बर्तनवा माजत माजत राम जाने हथवा हथवा हमार घिस के बाटे हैं। जितने नैहरे में बर्तन वर्तन नाई माजे रहन, सुख करे रहन दादा, उतना ससुरारी माँ के हमें भूजे के लिखा रहा, हाँ, भूज ढारत हन घरा भर हम। बर्तन माजत माजत हमार हाथ खिया गया जिज्जी हो, अब जाके हाथ थोड़ा सही हुई। अरे ललका जिज्जी, तू बर्तन माजत माजत, अरे हम कुल गदहन के गड़िया धोत धोत राम जाने हमार हथवा गिन्हाए लागा। खनवा खाए के मना नाई कहे, या दोनों माई कुल भतरा काटिन काइन कहाँ चली जाते हैं। मामी धो दे, मामी धो दे। हाँ, अब का करी, लड़कन के ऊपर कवन गलती बाटे, जब माई लोग छोड़ छोड़ चली गई हैं तो धोवे परबे करी है। ललकी दखिनहिया, अब्बा हमरा सबके कहूँ चल जाई तो बुढ़िया बड़ा खुशी मनावत है कि भल हो चल गई, छुट्टी मिला घर के, हमार खा पानी बचा है। और नंदिया न बुढ़िया भतरा काटी चल जाए तो बड़ा एकरे मरगी पर जाता है। अरे बुढ़िया कम के नाई बाटे। अरे हम ई नाई कहते कि बिटियन के ना प्यार करा, अरे लेकिन हिसाब भर बिटियन के प्यार करा। हाँ, सर पे नाई बैठावे के चाही। मनम हो देखा दादा, बियाह कइके छौड़ी चटिया गदहड़ा पैदा कइले है, वाक नैहर में भतरा काट रही है। सोचा कि ससुरारी में काम ना करे परी, हाँ, ससुरारी में दिह ना तू परे, हाँ, खाली यहाँ भौजाइन के बना बना पियले मिल जाए और घूमे मिल जाए गाँव भर। अरे बड़की जिज्जी, हमें तो पता चली कि ससुरारी में रोटी कैसे खाए जाला। हाँ, हमारे जिज्जी जब तक हम गेहुआ काटे पर तो बहुत प्लानिंग मार के आई है। हाँ, नैहर बहुत बहाना मर गया के आई अपने बूढ़ा से कि बूढ़ा हो, हमरे अम्मा खाई हो गया बा, हमरे नैहरवा हाउ परा बाटे, बड्डे परा बाटे, देखो कितना बहाना मार मार आई है माई लोग। अगर आई है तो हम जिज्जी कहती उल्टे उल्टे पाँव हम खदियर देब। हाँ, जाने भगवान, हम बूढ़ा टूढ़ा नहीं डराब। अब बूढ़ा तनिका पर कुछ कही, बस बूढ़ा संगरिया खदियर देब। हाँ। सही कहत है, ये दखिनहिया, सही कहत है। तबे तो मजा आई जब उल्टा पाँव खदियारा। कह दे नाही, कटाई भर जा ससुराल में काटा भी। और जब काटे छुट्टी बहुत तो का गुनाह माइक बपरे मिल लियो। अरे हमारे जिज्जी, बहुत मजा आता हमारे जिज्जी। ये जुकात बहिन लोट लोट जाने भगवान हम हंसी हमारे जिज्जी। हंस ले बहिनी, अपने मनसा के पूरा कर, हाँ, हंस ले जतना लोट लोट पूरा खेतवा दौड़ दौड़ हम। हमार भगवान, हमार जी बड़ा आनंद कइ दियो दादा। तू सूत उठ के जल चढ़ाई भगवान हो। नैहर के सुख चैन ननद बड़ा निके लागे, नैहर के सुख चैन ननद बड़ा निके लागे, ससुरारी कटई पिटई ननद बड़ा बुरा लागे, ससुरारी के रोटी बलाई बड़ा बुरा लागे। अरे हमारे जिज्जी, दुइये दिन में इनका सबका औकात हाथे में आ जाई। हाँ, या संझक देखी माई लगे फोन आई, माई रे, हमें रोटी बनावे के पड़त बा, हमें खाना बनावे के पड़त बा, कुल मिला खियावे के पड़त बा, बर्तन माजे के पड़त बा, त हमरे सब जिज्जी और सुन सुन के मजा लेवा जाई, हंसा जाई। तने बूढ़ा और देख देख जरा हमरे सबके। अच्छा हे ललकी दखिनहिया, बहुत हंस ले हे रे, घरा नहीं हंसबे, बुढ़िया के देखा देखा, सुना सुनाया, बुढ़िया जरी तबे तो नीक लागी। चल जल्दी जल्दी खुपट ले, कमवा करा जाई, बतुआ बतुआ खिखी खिखी हंसा जाए, तने बुढ़िया एकदम जर के राख होई जाए। हाँ, हमारे जिज्जी सही कहत हो दादा। ऐसन मेर हंस दे कि बुढ़िया करेजा फाट फाट जाए। अरे देख नहीं, करेजा का फाटी, उनके दिला निकल के बहरवा दे उठी। का कही भैया बाबू लोग, विश्वास नाहीं परी, हमरे नंदिया भतरा काटी रही, एक्को कमवा नाहीं करत रही हैं, और गेद गेदहरन के खियावत पियावत नाहीं रहन, हमही के देखे भाले क परत रहा, हमनहिन के, हाँ, हगनी मुतनी कुल कुल करत रहन। अब चल गई, राम जाने जीव के सांसत छूट गए। हाँ, केतना आनंद हमारे सबके जीव, केतना खुशहाली भैया। नहीं तो राम जाने सूत उठ के, हाँ, रतिया तक वही चुलियम चुलियम भिड़ात रहत रहन। हाँ, खेता में आग बदन आई होत रहा कि घूम टहरी आई। और भैया बाबू लोग, हमार वीडियो कैसे लाग? वीडियो अच्छा लाग हुई तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दिया। ऐसे ही रोज मस्त मस्त वीडियो आप सबके पास लेके आए, ठीक है भैया बाबू लोग।